आग लागे मोरे बहिनी, मारे घाम के, मारे घाम के जीव जात बाय। और एक तो दैवा चार बूनी जो पड़ जात है ना, वो बिकट घाम करत है कि खोपड़ी फाट जाए। आय, का कहेन है, मोरे खोपड़ी फाट जाए? आग लागे दादा, जरे जाए, घमवा इतना तेज है कि खोपड़िए नहीं काम करत बाय। बतियो नाई सही से निकरत है मारे गर्मी के। अरे जिज्जी, आज बहुत घाम है। अरे तो तू हमसे आज काव कहत बाटी, कोनो हम घाम करे बाटी का? अरे जिज्जी, का बात है? आज तो तू नीको बाती पे गुस्सात बाटी। मारे घाम के जीव जरा जात बा, खोपड़ी फाटा जात है, आग लागे यस घर के निरौनी और बैठौनी। हाँ, सुबहिया से खेते में निरावत, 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 निरावत इतना खर रहा कि जीव बियाई गए। और मूड़ पिराए लाग तब भाग के आए वहां से। अरे जिज्जी, तो तुहे छाता लेके जाए के रहा, छतवा लेके रही तो तान लिए लायक रहा। भतरा काटो नहीं के, पहिले नाई बतिया बताए पावत रही हो। सारी दुपहरिया वही खेते में जर गयन, हमरे ध्यान नाई रहा, कम से कम तोका ध्यान देवावे लायक रहा, बतावे लायक नाई रहा। अब बताओ थी भतरा काटो नहीं के। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरिया दादा, जाओ बड़की जिज्जी जाओ। हमें नाई पता रहा कि इतनी भुलक्कड़ तू होई गई हुई कि मने छाता लई जाबू, खेत में छाता नाई तनबू, और घामे में भर दुपहरिया भर निरौनी और करबू, ओकरे बाद में तोरे घाम लाग जाई, इतना तू बेहोश हो रही के चले लागियो, इतना तू भुलक्कड़ होई गई है। अरे अब तो आराम कर लियो, मार गुस्सा से भुभुक भई भाटियो। अच्छा एक बात बताओ बहिनी, तू हो के? हम तुहे चीन्हे नाई। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे दादा, अरे बड़की जिज्जी हम होई हम, यस तोहरे दिमकवा पे घमवा असर कई रहिस है। आय, ई हम कौन नाव हुए? तोहार नाव हम हुए? अरे बड़की जिज्जी, हमसे ना मजाक करती हो तो बहुत नीक रहा। अरे हम ललका होई ललका। भतार काटो नहीं का, हम तुमसे का करे मजाक करे जाब, ना चीन्ही ना जानी। हाँ? का करे हम तुमसे मजाक करे जाब? अच्छा एक काम करो बड़की जिज्जी, तू घरे चलो, उठ के घरे चलो, भले न तू हमें पहचानो लेकिन घरे चलो। घरे? अरे हमार घरा कहाँ है, हमरे याद नाई आवत है। आय, हमरे नाई याद है। हाय रे मोरी मैया, हाय रे मोरे दादा। बप्पा रे बप्पा, बड़की जिज्जी तो कुली गए, कुली गए। ललका, यहाँ से तू भागो, चलो, चलो, बड़े जन के बुलाओ जल्दी, या गोहराओ जल्दी उन्हें। हाँ, हाँ, तो जाओ ना यहाँ से, तू खड़ी का करे खड़ी है? कहो, हम तुहें 1 घंटा से घरा अगोरित है, यहाँ का करत हिउ? और यहाँ आके बैठी हूँ, घरा काहे ना आयु? किए हो बाबू, तू किए हो, कहाँ रहत हो? हम चाहे यहाँ 1 घंटा से बैठी रही, चाहे 4 घंटा से बैठी रही, तुम्हें कौन तकलीफ है? अरे भैया, लागत है एकर टोटल मेमोरी खलास, लागत है हार्ड डिस्क एक गायब होई गए। अब का होई, जौन कुल भरा रहा सारा स्टोरेज खत्म। अरे झिनकू के मम्मी, तू ई काव कहत हिउ? सोचो, कुछ दिमाग पे अपने जोर डारो, कुछ याद आवत है कि नाही? तुहें देखे थोरे थोरे याद आवत है, कुछ कुछ याद आवत है। हाँ, और कोशिश करो, थोरे थोरे और कोशिश करो। हमें देख के याद आएगे ना? काव याद आए? अरे तुहें देख के हमें याद आवत है, ऐसे मल्लाह मल्लाह आदमी एक ठू आवत रहा गाँव में हमरे भीख मांगे, कटोरा लइके। ओका भीख ऊख दे देत रहन तो तू ही हो भैया। लेकिन आज तो कपड़वा पड़वा ठीक ठाक पहिने, लागत है तोहरहू आँटि गए। अरे झिनकू के मम्मी, सम्हारो अपने आप के, नाई हम मिट जाबे। बताओ, हमें देख के तुहें भिखमंगा याद आवत है? बड़की अम्मा, कुछ याद आए? हमें देखो। हाँ, आई गए, आई गए, याद आई गए, याद आई गए। देखो, हमरे देखते बड़की अम्मी की याद आई गए। हाँ रे कलुआ, हाँ। का याद आए बड़की मम्मी? जब चाउमीन वाउमीन खात रहे ना तो कटहवा चमचवा तोरही नाहीं रहत रहा। अरे बड़की अम्मा! हे, हे, ई लड़िका काहे रोत है भाई? हेराई गा है का? कह दे एकर माई बाप अपने घरे लिया के लेके जाए, लड़िका रोत बाय। अच्छा, एक बात तो बाय भैया, अगर ई टोटल कुल भुलाए गई तो कुल भुलाए गई, सरसों वरसों जौन बेचत रहन, कुल भुलाए गई, पुरबहा वाली बतिया भुलाए गए होई कुल ये। चलो, कम से कम झगड़ा तो नाई होई, रिफ्रेश मेमोरी होई गए कुल। अब से कुल शुरू होई, कुल टोटल मेमोरी भुलाई गा है। चलो, फुर्सत पाएन यार हमहूँ। चलो बनवारी भैया, मुसीबत ऊपरो वाला देत है, लेकिन ओकर निवारणो करत है। दहिजरू क पुतऊ जानत है कि कुल हम भुलाई गए हैं। अब बताई दे के जन के। भौजी पाए लागी। खुश रहो, खुश रहो भैया। यह गौवा में सुनी थे खाना वाना नाई मिलत, जेका देखी थे मल्लाह मल्लाह के सब आवत बाय। अरे भौजी, हम शुरू से ऐसे बाटी। ई बताओ, ई ललका भौजी गौवा में गए रही, कहत रही बड़की भौजी के मेमोरिये लॉस होई गए बाय, कुल याद सबे भुलाए गई, हल्ला कई के आई हैं। तो ई सही है भौजी? सुनो, पहिले ई बताओ, ललका भतार काटो हुए किए कि हमरे बारे में अफवाह उड़ा के आई हैं कि हमारी याददाश्त चला गा है? उहै तो हम कही कि भौजी की याददाश्त कैसे चला गए। अच्छा, ई बताओ भौजी, हम किए हुई? तू बवाली काका नाई हो? हम कुचरा काकी के लेके भाग गए रहे। अरे बाप रे बाप, ये तो सही गई काम से, अब का होई? अब सरऊ जानत हौ कि याददाश्त ओकर गायब होइगा है, त बड़का नेता बने आ रहे हो। जब हमरेन का नाई पहचानिस त तुहें पहचान जाई अब। बहुत भारी नेता भा हो तू। एक बात बताओ बनवारी भइया, सब तो रोवत गावत बाय, लेकिन तू इतना खुश काहे हौ? सारे हम खुश यह नाते बाटी कि तै हमरे घरे आग अब नाई लगाए पइबे। और उन्हें कुछ यादे नाई रही हम काव काव करे रहन, और तू सरऊ हमरे घरे आग लगाए नाई पइबो। अब काव हमरे घरे आग तू पट्टी पढ़इबो? काव कही भइया लोग, हमार बहुत बड़ा नुकसान होई गए। चाय पकौड़ी के जुगाड़ लगाए रहत रहन, तीन पाँच लगाए, अब तो हमार उहो चला गए। जरे जाए आग लागे हमरहू किस्मती में। अब 6 महीना पहिले लिहे रहन इनसे हम उधार रुपया, जरे जाए कल्हियाँ लाइके दइउ गएन। ना दिहे होइत तो उहो भुलान रही। ए भइया, तोहरे लोग काव घेरे खड़ा बाटे, अपने अपने घरे जाओ, तनी बयारी आवे दियो। चल सुखवा हट, हवा आने दे हवा। अरे बड़े जने, कौनो बिधा बड़की जिज्जी घरा लइके चलो, नाई घरो नाई ये जाए पइहैं। हे बड़की जिज्जी हे, घामे ना बैठो, चलो हम घरे बैठा दी थे छाहे, चलो। भतार काटे, इतना देर बकवास करे के बाद अब कहा थी घरा चलो। मारे घाम के हमार जीव जात है, घरा तो हम जनते हैं, लेकिन हम कुछ कह नाई पाई थी, कह नाई सकी थी। भइया चली तो हई हम घरे, लेकिन देखो बिहान घरे पहुँचे के बाद काव काव करी थे। तो भइया वीडियो कैसन लाग कमेंट कइके जरूर बतायो। बस्ती कार्टून 706 के हमरे सब्सक्राइब जरूर करो, लाइक शेयर करो और ऐसे मजेदार कॉमेडी वीडियो देखे खातिर बस्ती कार्टून 706 के सब्सक्राइब करो, लाइक करो, शेयर करो। खुश रहो, मस्त रहो, बस्ती कार्टून 706 देखते रहो। धन्यवाद।